अरे भैया, मसाला दे देते यार, सब्जी भूजे रहे न यार, भूजे के रहा। कै ठी दी हो भाई? पाँच ठी दे दे भैया। पाँच ठी यार, 10 ठी ले ले, पाँच ठी का करबा, एक लच्छी दे दे, नहीं, नहीं, पाँचे ले ले, काहे दो चार है। लाओ। चला, बाद में पैसा ले। अरे यार, रखा यार। यार, सब्जी यार, भूजे के रहा भैया, दे दे, कराही चढ़ाई यार। अरे, कराही वराही छोड़ा अरे, यार। तड़कवा जर जे भैया यार, बगली दुकान या पड़ोसी होई के तू ये करबा यार। यार, समझा करा, का ते उधार न देबे? अरे यार भैया, पड़ोसी होई के उधार न दे पउबा यार। नहीं, नहीं, बिल्कुल। 5 रुपये तो बात या यार। ना, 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 उधार ना मिले। यार, कबो उधार ना करे तोरे दुकान पे यार। ना मिले उधार। मैं यार। एक तो यार, देखत हा मौसम के हालत ई बा, भगवान कचर, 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 कचर 4 दिन से करे यहाँ, और खेते में धान सब जामी आवत है, और देखत हा ऐसे हाल बाटे, और सारे का इहे छोट भाई दुकान में है, यही के पूरा रोजी रोटी चलती है, हिमा से उधारो कइ दी यार, वैसे सारे जाई थी यहाँ गंगनक पंडितवा, तिवारीपुर के सारे पंडितवा, 170-80 रुपया उधार लेके खाए लें, बाहरी देखा तो वह खाए लें, गंगनक खाए लें, कितना दे दी यार तुहे सबका? यार, हम तो ना करी थी ऐसे यार भैया। भैया, एक बात यह है कि दे दी थी यार, बुरा न माने हमारी बात का, लेकिन थोड़ा मजबूर है यार, पापा हमारे मना करेंगे, नहीं तो सबका हम दे दी थे। अरे यार, हैं, गौने वाले हैं। अरे मानते यार भैया, दे देते यार भाई, अब दूसरे के जाए पड़े, मतलब यार हम और दुकान पे चला दिखा दी, जौन कहा हुआ खाए ले यार, इतना बनी बाजार ही है यार, तू हल्के में लेते है, लेकिन तू छोड़ के दुकान रख ले यार, तो राजा होइगा, उधार न देबा। एक बात बताई, राजा वाजा की बात न करे यार। अरे यार, रखे यार, वो राजा है, जो बड़ी रखे है, राजा है, अपन आपन ना है, जानता है ना है? अरे यार, 5 रुपया के भैया बात रही। 5 रुपया के नहीं, एको पैसा के बात रहे त न देबे। अरे जा भैया, ना देबा, चला ठीक है, हम दूसरे दुकान पे ले ले, नहीं रहा दे जा। अच्छा, अच्छा, रुका, दे देते ही। हम तो सबके ऊपर भरोसा है यार, चार पांच घर जो पंडितवा यहाँ है, हाँ। सारे नाक कटवाए यहाँ, बभने के नाम पे कलंक है सारे। हाँ भैया। हर एक बात दिखा ना पड़ते, जानता है? ये दिखत तिवारीपुर में है तो सब तेल भरा लिया, दूसरे के अपनो तेल के धरे लिए। हाँ, हाँ, इनका सबका समझे के चाहिए यार। ठीक है भैया, हमरे तरफ से दिक्कत ना था, अबे आज लेते ही शाम की दे देबे। जितना छोट जात वाले हैं सब दे देते हैं। हाँ, सही है। सब कमात है विदेश में जाए जाए। हाँ, लंबी लंबी फैकी है कि यहाँ वो है हमरे पास। लाल किला है, वो से थरवे चलित है। हाँ, बुलेटिये से। और सारे का चाहे पीछे एक ठी रहे के मढ़ाव ना हुए, सुबह चिड़िया या जैसे लागे दिल्ली के मालिक नहीं हुए। हाँ, चला ठीक है, जा, कोई दिक्कत ना है। शाम के पहुँचा दे भैया, ठीक है, ठीक है। दुकान बंद होए पहले। जा, जा। चला, दे दिन बेचारी के थोड़ा मदद होगी, गरीबी के। नहीं है, जैसे कचर करे यहाँ ना, इनका ना कचर करवा देन, 5 रुपया पाँच करम तो बताइए। टेंशन कहाँ लेता? नहीं है पैसा, इनके पाँच करम ना करवा देन तो बताइए।